मंदोदरिया हमका फरुआ ले पठाए है धान काटे। हंसिया दराती कुल दे देब अपने बहनिया रे। कहो भैया, फरुआ से धान कटे? अरे रावण चाचा, नमस्ते। अरे के अहा भैया तू सब? अरे का कहा हमका? अरे हम तोका चाचा लागत ही? मारब इही फरुआ से ना, आ कट के चुई परबा बही। अरे भाई, हम 16 साल का जवान लवंडा अही, आ तोका अभी हम चाचा नजर आवत ही, साले। अरे रावण भैया, हमसे गलती हो गई। अरे सारे, काऊ कहत ही? हम तोका भैया नजर आवत ही? अरे रावण, गुस्सा जिन, तब बतावा काऊ कही तोका? हमका मौसिया कहू, हम सबके मौसिया ही। अरे रावण मौसिया, तोका नेताजी नमस्ते करत हैं। नमस्ते? अच्छा, अच्छा। अरे जियत रहा, जियत रहा, जियत रहा। अरे एकदम फूला फला, दिन दुगुना रात चौगुनी होई तहार। अरे खूब मोटा, खूब दूध माठा खा। आ तहार माई खूब खाई खाई तोका मोटवाए दे। और तहार मोछ 2 किलोमीटर ले और बढ़ जाए। आशीर्वाद है रावण के। अरे बतावा, केथा बरे आई है हमरे लगे? अरे रावण, हम तोका देखे धान काटा, तोका देखे चला आए। ठीक करे, ठीक करे, ठीक करे आए के। अरे हम बहुत परेशान रहे, फरुआ से धान काटत रहे। हाँ, अरे बहुत बढ़िया। अब तू दू जने होइ जाबा, तो हम तीन जने होइ जाबे, आराम धान कट जाए। अरे सुनत है मंदोदरी, अरे भैंसैया, अरे दू ठे हंसिया लेके चली आओ, अब दू ठे मनई आई हैं धान कटवावे। अरे रावण, हम तोहार धान ना कटवावे आए हई। अरे मौसिया रावण, ये विधायक हैं, विधायक के चुनाव लड़त हैं। धत, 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 धत। ए, हम तो कही कि हमार धान कटवावे आए बाटा। धत, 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 धत। विधायकी लड़त है ससुर। अरे मंदोदरी, अरे मोटकी, जल्दी लाठी लेके दौड़। अरे ये नेता लोग आए यहाँ। अरे जल्दी दौड़ आओ लेके। अरे भागिन जा, नहीं दुइये लाठी के मारे ना सारे। यहाँ हम इतना घाम में परेशान होके धान काटत हई, अरे खेतवा में तू वोट मांगे आई बाटा। अरे रावण, तोरे खेतवा में आए के वोट मांग ले, कवन कसूर होई गया हमार? अरे कसूर? अरे सारे, 5 साल के बाद आज बिलिम से निकरा रहा। अरे इतना हम कष्ट में रहे, सारे केहू झांक नाई परा। आज आई है वोट मांगे। अरे देखा सारे के, अबहीं के पहचाने। अरे तई वही बिरजू विधायक है ना, जवन पिछली बार हमरे घरे वोट मांगे आए रहे, कहे कि हमका एसी, कूलर, फ्रिज हमका देबे, हाँ, लैट्रिन बाथरूम हमार बनवाबे। अरे सारे, हमसे फर्जी वोट डलवाए के अपने कल्ले निकल ले, हाँ। अरे साले, 6 महीने हम तोहरे कारण जेल काटे, अब फिर तू विधायक लड़त है चुनाव, हमसे वोट मांगे आए बाटा। अरे सारे, आज हम तोका छोड़ब ना। अरे मंदोदरिया, अरे जल्दी पहुँच, आज मिला बाया बिरजू विधायकवा। हाँ, आज जान देबे हम। अरे ई बताओ, तई के है? हम इनकर पीए है, ये हमें नौकरी पे रखे हैं। एहन अगर विधायकी जीत जाब तो का अपने मूड़े पे रखब। अरे सरवा पगला इतना के बाटे। अरे ई बिरजुआ विधायकवा है। अरे ई धोखेबाज है, चोर है। अरे यार, पक्का डाकू है, डाकू। अरे तई एकरे बहकावे में जिन आओ। अरे पीए पीए तोका मार दे लात जीते के बाद। आ तू जौन है कि पीए के चक्कर में, हाँ, मूड़े बैठा घुमाए ई सार। अरे पक्का डाकू है, डाकू डकैत है पूरा ही। अरे सारे, तोहरे माई के जलेबी खियावे। अरे ससुर, समय बा, सुधर जा। आ एकरे साथे गाँव गाँव जिन टहरा, नहीं तोका बेच खाई लेई। अरे नहीं पीए, झूठ बोलता है, नहीं के जासे जिन पकड़े। अच्छा, सारे, पिछली बार तई हमसे 5000 रुपया उधार मांगे रहे, ससुर आज तक तई हमको ओका देहे नाई। आ ससुर जीते के बाद जोड़े भाग गया दिल्ली, और हम हियाँ देखत हा खटत खटत हमार हड्डी दिखाए लाग, चली थे तो हमार हड्डी निकल के झूले लागा था। अरे रावण, अब की जिताई दा, अब की 5000, 50,000 रुपये दे। ये खरगोश मारब सारे, उठाए कट जाए बुढ़वा। चोर सारे, आई जाए इन्हें वोट मांगे, हाँ? विधायक चुनाव लड़ते हैं। अरे भैया लोग, हाँ, ऐसा तो नेता के ना वोट जिन देवा करा। ये सारे डाकू होते हैं, डाकू। तोका सामान के झांसा दे दी, कहीं हेई बनवाउब, लैट्रिन बनवाउब, बाथरूम बनवाउब। अरे सारे जीते के बाद कुछ ना बनवाउते न, सब सारे बिल में घुस जाई। आ फिर वही निकल ही, अच्छा वोट मांगे थे। आई है वोट मांगे खेते में। अरे मंदोदरिया, का है जो नटई फारत बाटा? ए, हम तोका नटई फारत ही? अरे, ये तोरे मौसिया और फूफा आई हन। अरे, इनका पानी वानी पियाबू? अरे, हमार मौसिया जी, अरे, मौसिया कहाँ रहू? आवा, चला, शरबत अरबत बनाई रखे बाटी, आवा, जो पियाई। मौसिया कहाँ रहू? अरे, फूफा, आवा, चला, चला, शरबत बनाई रखे ही। अरे, मौसिया, चलबू? अरे, खातिर लपसी बनाई रखे है। अरे, हमका ना चाहिए तोहार लपसी। चलबू? हे मंदोदरी, अरे त ई बताओ, हमका ते आज तक तई एक लोटा पानी नाहीं पूछे, अब कहाँ से यहाँ दोनों मिला के लपसी आ शरबत पियावत है ते लिया जाए घरे? अरे मौसिया हमार आई बिया। अरे मौसिया ना हो ये, अरे चीन्ह ले, तोहरे जीजा, तोहरे भैया, आ तोहरे बाबू आए हैं, ये दोनों करके चुई परबू। अरे ये दोनों डाकू वहाँ डाकू। अरे चीन्ह ले। अरे ये बिरजुआ है, बिरजुआ विधायकवा। पिछली बार 5 साल पहले आए रहा वोट मांगे। और कहे रहा घरे लैट्रिन बाथरूम दे दे। लेकिन ये सार नाई देहे सा। आ हम 2 महीना जेल काटे है एकरे चलते सारे के फर्जी वोट डलवाए सा। आ आज सार फिर वोट मांगे आई बाटे। अब विधायक चुनाव लड़त बाटे सार। अब फिर का देखा सारे के मिले बाटे। आज एकर जाए जिन दे। अरे रावण मौसिया, ए विधायक आए, इनकर बेइज्जती जिन करा। अरे तोहरी माई के जलेबी खियावे सारे। अरे ससुर मूड़े में गमछा लपेट के सोचत है गुंडा होइ गई। अरे सारे लागत है तहू चोर है। हे मंदोदरिया, आ एका सारे के छोड़ जिन, आ ये दोनों को आ ले चले घरे नीमे के पेड़े में बांध के आ लटकाए के मार सारे के। अरे भैंसैया तोका सुनात ना है ना। अरे बस खाई खाई बब्बारा फूल गई हूँ। अरे ये सारे के छोड़ जिन, अरे चोर है चोर। आ सुन पहले, एलसी, चला लैट्रिन साफ करवाओ। हाँ। अरे नेता कितना बेइज्जती, लैट्रिन साफ करिए। अरे सारे, अबे तो तू केवल खड़ा है। अरे सारे डाकू वहाँ डाकू। अरे सारे, ए, छोड़ दे। तै लैट्रिन हमार नाई बनवाए। हाँ, हम सब अपने हाथे से ईंटा खड़ा करके लैट्रिन बनाए। आ चलते उहे साफ करे आज साले। तै आज मिला है 5 साल के बाद। अरे तै मिल गए। अरे अगर ना साफ करबा ना, आ यही खोरुआ तो तोहका साफ कर देब हम। अरे मौसी देखा, इनका वापसी की छोड़ाई दे। हाँ सारे के, करे सरवा, ई कब से तोरे मौसी होई गई रे? अरे छोड़ दे। अरे बोले तो सारे बड़का विधायकी बना रहा। अब ले मौसी कहे, और थोड़ी के देर हमका मौसिया कहबे। अरे तू हमार मौसिया ना होय, ये हमार इतना प्यारी मौसिया ही, जानते ना का? का सारे, चौधरी, ये बिरजुआ विधायकवा, ये डाकू सार। अरे, ये झूठ बोला ना यार। झूठा सार। अरे, झूठ नहीं बोलता ही। एकदम मारा सारे। मारा सारे। अरे, अरे। भगवान काटे सारे के का। भगवान तो ये काटिए का सारे। मार सारे के। अरे, भाग। चली रहू उधर के रसमलाई खियावई। अरे ये दोनों चुराए रहन। अबकी विधायकी लड़त है सार। अरे ये बिरजुआ रहा, बिरजुआ जौन पिछली बार सार प्रधानी लड़ा रहा, जीत जाए ना तो अबकी हमार धार घरौ बेच दे। आ चली रहू शरबत पियावे उधर का। सोचू का हमार मौसिया यहाँ, फूफा यहाँ। हमका तो कभो शरबत ना पियाऊ। हाँ? धनवा के काटे, तार बाबू आज कटिए, मेरे साल बाटा, एको बीघा काटे नाहीं बाटा। अरे धनवा कैसे काटी? हंसिया दराती दे देहु अपने बहिने किया, आ देहे हु फरुआ धान काटे के, फरुआ से काटे। अब है तोहका काटब त पता लागे। कढ़ैया खा के फूल गई हूँ। आ चलिए हमसे धान कटवाई, ना काटा तोर धान, ना काटब, ना काटब, ना काटब। ऐसे ना काटबा। ऐसे ना काटे, ऐसे ना काटे।